एक जगह गएन बहिनी, अब दुरदुरिया चबवावत रहिन, उनसे हम पूछेन कि तू का ई करत हो? कहिन कि हम अवसान मैया के दुरदुरिया चबवाइत है। तो हम कहेन, "यका करे का होत है?" अरे कहिन, "जौन मान दान दियो तौन सब पूर होइ जात है।" तब हम सोचेन अपने मना मा कि लाओ हमहू मान देई। अब बहिनी मानेन अवसानी मैया के दुरदुरिया, अब हुआँ से लायन, कहिन फुटियारा उठाई लो, फुटियारा उठाई के लइके आन अपने पतुआ का दिहन। और अपने पतोहिया से कहेन, "जाओ लुकवाई के धई दे, जब तोहरे लड़िका होई तब चबवाई।" थोड़े दिन बीता, 2-3 महीना, तो हमार पतोहिया कहिस, "अम्मा हो, हमरे कुछ बाटे।" बहिनी मारे खुशी के हम अमाई नहीं कि अवसानी मैया हमहू दे दिहिन। अब बहिनी 9 महीना भवा, तब हमरे अब पतोहिया के लड़िका भवा। अब गएन बहिनी मारे खुशी के ना अमाई कि हे अवसान मैया हमहू का देहु है, और दुरदुरिया अब हमहू तहार खूब जल्दी चबवाई। हाँ बड़की अम्मा, तब तोहरे पतोहिया के लड़िका भवा। अरे बड़की अम्मा, अब जानेन हम, हमरे ऐसे बड़कनू माने रहे अपने जगहवा खरती कि हमहू मुकदमा जीत जाब, तो हमहू दुरदुरिया का अपने मेहररुआ से चबवाई। आओ अम्मा, उनके मुकदमा, बड़की अम्मा, उनके मुकदमा वे जीत गए। और उनके मेहररुआ ठाने रही, घर में चबवावत रही नुए। अब हम जुरते ही जान गएन कि ये बड़कनू माने रहे, वह हुए चबवावत है, आज जीत गए, तो अवसान मैया फुरात तो हइये बाटी। हे बड़की अम्मा, एम्हा तो अवसानी मैया के सब जनी सुनेन है, गनवो बहुत नीक नीक गावत बाटी। तब और का फुलगेंदा, एम्हा गाना बहुत नीक नीक गावा जात है, सुनो तो पहिले बैठ के। तो एके बड़की अम्मा, एके गनवा तू जानत हो अवसानी मैया का? ए बहिनी, हम नाई गाई पाइत है अवसानी मैया के, तो हमरे पतोहिया खूब नीक नीक गावत ही बहिनी। हे बड़की अम्मा, जानत हो तो तू ही बताई देउ, हम गाई दी। जानित है, हमार लड़िका मोबाइलिया चलावत है, आगे पीछे लपटियान नहीं तो एक ठो गाना बहुत सुंदर, बहुत सुंदर सीखन है। मोरे बड़की अम्मा, सुनाई दियो एक ठौरी हमें, खूब तू नीक नीक गावत हिउ। चलो सुनाए दीत है, सुनो सब जनी सुनो, बस कतरा नीक हमार गीत लागी। अंगना मा फूल बिछैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। ए अंगना मा फूल बिछैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। चिकनिन माटी कै चौका लगैबै। ए माटी के कलसा मा जल भर लैबै, ओहू पर दीप जलैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। अंगना मा फूल बिछैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। चंदन पिढ़वा कै आसन लगैबै, मोतियन चौक पुरैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। अंगना मा फूल बिछैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। ए सात सोहगैलिन का न्यौते बलैबै, उनहू कै कुछ भरवैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। अंगना मा फूल बिछैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। घिया गुड़ा के होमिया करैबै, तुहसे आशीष हम पैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। अंगना मा फूल बिछैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। अंगना मा फूल बिछैबै, अवसान मैया न्यौते बलैबै। अब एक ठो और जानित है, का हो तो गाय दी, गोड़वा दबावला, बहुत बढ़िया बढ़िया जानित है बहिनी। और पतोहिया बहुत नीक तहार हमें गनवा लाग, गाओ, गाओ। गोड़वा कैसे का दबाई, हमरी चुटकी पिराए। गोड़वा तू ही से दबवैबै, तुहरी चुटकी पिराई, तुहरे मांगिया कै सेंदुरा अमर होई जाए। गोड़वा कैसे का दबाई, हमरी चुटकी पिराए। गोड़वा तू ही से दबवैबै, तुहरी चुटकी पिराए, तुहरे तोहरे अंगे के चुंदरी अमर होई जाई, गोड़वा कैसे का दबाई हमरी चुटकी पिरा, गोड़वा तू ही से दबवइबे तुहरी चुटकी पिराए, तुहरे बाहिया के चूड़िला अमर होई जाए, गोड़वा कैसे का दबाई हमरी चुटकी पिराए, गोड़वा तू ही से दबवइबे तुहरी चुटकी पिराए, तुहरे पौवा के रंग अमर होई जाए, गोड़वा कैसे का दबाई हमरी चुटकी पिराए, गोड़वा तू ही से दबवइबे तुहरी चुटकी पिराए, तुहरे गोदिया के लालना अमर होई जाए, गोड़वा कैसे का दबाई हमरी चुटकी पिराए, गोड़वा तू ही से दबवइबे तुहरी चुटकी पिराए, तुहरे सेजिया के सजना अमर होई जाए, गोड़वा कैसे का दबाई हमरी चुटकी पिराए। बहिनी, बहुत नीक नीक गायु है। अब हम दुरदुरिया ठानम मटका, तो तू हमरे अवसान मैया के गाना ही बहुत नीक लागत है। यही गायो बच्चा, बहुत तोहरे मुँह से आज हमें नीक लाग अवसान मैया गीत।